जिज्जी, ई का करत है जिज्जी? का करे बाजी हो जिज्जी? आओ छोटका आओ। अरे कुछ नाहीं करी थे, बैठी हैं ऐसे। अरे कुछ खायू पीयू जिज्जी? अरे अबे नाहीं खायन बहिनी, अब्बे तो धान बैठाए के छुट्टी पायन है। हाँ जिज्जी, हमरो मालिक अब फुर्सत पाइन है, अब काम के तलाश में घूम जइबे हैं। अच्छा, अच्छा। जिज्जी, दादू घरा में नहीं है तो गए हैं का? जइहें कहाँ बहिनी छोटका, अरे उनसे हम कहन रहा कि चार पैसा कहूँ बहरे कमाई लो जाए के, बस कुछ नहीं, हमका घुरुक लिहिन। तो बहुत गलत किहे हैं दादू। का बताई छोटका, हम अपने कुछ दिल के बात कहबे रहन, तो अपने दिल के बतिया हम खाली तुहिन से कही रहा। और जनते ही हो, हमार तुहार कतना बैठक है पूरे गांव में, एहन और मेहरारू ही, लेकिन और कोनो मेहरारून से हमार उतना बैठक नाई है। और सब मेहरारू थरिया भर भात खाए ले आए और पच जाए, लेकिन दुई टुप्पी बात केहू के अगर कह दीन जाए कि केहू से कहो ना, तो वो न पची, पूरे गांव में हल्ला हुई जाई। तो यही की वजह से और केहू से हम नाई कहे ना बहिनी, तो केहू से कहा ना तुहू तो हम तुमसे कही देई, अपने दिल के बात कही है, कहे जाइत है, कोई से कही हो तो ना। नाई जिज्जी, हम केहू से ना कहबे। बताई छोटका, जवन हुआ पिछवा बेलैवा के उहे परवा जवन गढ़ावा परा है ग्राम समझिया, तो अपने गांव के जे प्रधान है ना, वह आज तोहरे दादू से कहिन रहा पट्टा करे थोरे जमीनिया, तो वही दादू तोहार हमसे कहिन रहा कि आज जाए के है, तो आज पट्टा करे के रहा, तो हमरे रहाइश नाई भा, हम अपने दिल के बात जनते हो, बहुत सच्ची सच्ची हिन, झूठ नाई आवत है, तो तुमसे हम कहन लो बताई देई, तो तुहिन से खाली बताए थे, गौवा में केहू से बतायो ना, मोर छोटा केहू से बतायो ना, नहीं तो जानती हो, गौना वाली सब एको मेहरारून के एक थरिया भर भात खाए ले हैं, वो पच जात है, लेकिन ई बतिया केहू के न पची। और हमार तोहर दादू जनते हो, रिसियाई जी हैं तुरंत, जैसे लीक हुई जाई तो पट्टो ना हुई। अब आज का कहिन रहा पट्टवा करे के हन, लेकिन अब आज नहीं गए हैं, पानी बरसेला, यही की वजह से। अब देखो, हो सकता काल चाहे चले जाए पट्टा करवावे, केहू से बताया हो ना छोटका, नहीं तो हमार सब गड़बड़ाई जाई। हाँ। अच्छा जिज्जी। लेकिन छोटका तुहका आपन जान के बतायन है, गांव में केहू से बतायो ना, लीक ना होए, नहीं तो दादू तोहार हमका मारिन डरी हैं। अच्छा जिज्जी, चली घर का भैंसिया का कोयर कटिया दे दी। ए बहिनी, जात तो हियो, लेकिन केहू से बतायो ना, देखे केहू से कहाई ना लाग्यो। पट्टवा हो जाए, ओकरे बाद में चाहे जे कोई जाने। पट्टवा हुए से पहले केहू से कहे वो है ना, नहीं तो पट्टवा रुक जाए और प्रधानो रिसिया जइहैं। अरे जाओ जिज्जी, तोका हमरे ऊपर तनको विश्वास नहीं है।